काहे भाग गए? हिम्मत हो जावा। डेराइ गए हमका लागत है। अच्छा, ई बताओ, गोली भरी है कि ना हमार? अरे, पीछे, पीछे। अच्छा, ई बतावा हो। हाँ? ई पल्लवा कहाँ पाया? अपने वही रसोई में से उखाड़ लीन ही। अरे यार, ओहमा त खाना रखा जात है। अरे यार, खाना रखा जात, हम पागल ना ने, हमरे दिमाग है जाने। अच्छा, बताओ तो। जौन एको पल्लो लाग, ओमा ताला मार गया यही। मतलब, एक पल्लो में तू ताला लगाए, एक गोहार लगाए, हम कहा कुकुरा चले जाए। अरे यार, इतना ध्यान ना दे, बताओ तो, एक पल्ला त लगाया है, ताला मारा है। कुत्ता पहले ताला पे ध्यान दे, हुआँ दरवाजा में ध्यान दे बगली। बहुत सही जाता है। चला ठीक है, बिगड़ो जाबे आज घरे। कुछ ना बिगड़ा जाब। तो काम दिखाओ। पहले एमू सुना। बतावा। झूलत डाले चलते, लेकिन केहू झूले न दे, वही बताए देते ही। अरे यार, मेहनत करब हम यार, बताओ तो केहू न झूले देब। चला। रस्सा खरीद के लाई झूले बरे। ठीक है, आओ चली। आओ चला। तनी होमो होई जाए। नहीं जाती है। पहुँचते नहीं ना यार रसोई। का हो? कुछ ना, आपन काम कराओ, का हो? ये रसो बहा देता तनी। दे। हाँ ना, ले आ यार। ऐसे ये मच्छर बहुत लागत है। मच्छर तो लागत है। ए, ई का आवा करता हो रे? पागल है का? काहे मारे बे? रस्सा तोका हुआँ बहावे कहे हम? अरे अपने कहे का रस्सा फेंका, फेंक दिन तब का मारा था उल्टा था, पागल बोला था हमका यार। झुल्ला डालत रहे यार, ऊपर बहावे कहे तोका हम। ई तो ना कहा, ये तो कहा कि रस्सा फेंक दे। हुआँ बहावे के ना कहे आहे, बता, बता। वह निहात यह जिंदगी में आज तक हम एक धसाम तोड़ी ना पाए, हम वो तक फेंक देब रस्सा। अरे यार, बहाए दे ना, तो झुलाउब। बता, बता। लेके आवा, हुआँ बहाए देहन। एक से एक पागल हैं। ये नीचे से ऊपर तक लंठा हमका लागत है। पूरा है। वो ऊपर बहावा। ई डार काटे के पड़े। अरे जब काटे जाब तो डालियो सकी चढ़ के फिर। चढ़े के सहूर है हमरे पेड़ पे। जवन चीज अरझत है उहे बतावत है, समझे? अरे तनी बाएं मार दे। कबे हमका काहे मारता है? ए, अपने तो कहा था बाएं मार दे। अरे ऊपरा कहा था ही यार तोका हम। हाँ तो रस्सा के नाम ले लेगा ना। ये तो सब जब दहिने अटकाव तो बाएं तनी बहावा यार। रुका रहा, मच्छर मारत यह नोच के बहा दे यह सर। वो जौन मच्छर है खुजलाहट होती है बहुत ऐसी। तो हम मिठाऊ खून है हमका लागत। वो सारे के कनवा लाग आए, कहा था चिंग। चला बहावा। ए, रुक जा हो। का वाई करता है? आय? हाँ। लकड़ी तोड़ दे, रोटी पकावे के। रस्सो से लकड़ी तोड़ी ये? लकड़ी ना तोड़ नहीं, मैं ना, हमें कुछ नहीं ना। झुल्ला डालते ही। झुल्ला तो डालता है, ई बतावा, ई डरिया रहे कि कट जाए? कहाँ जाए, यहीं रहे कि? अरे यार, रस्सा डाल देबे, कट जे डार। अरे, बोरा लगाई देबे खी ना। बोरा ओरा ना लगावा, झुल्ला ना पड़े, ठीक है? ए। काहे ना पड़े, काहे ना पड़े? ना पड़े यार झुल्ला। ढेर रोबाई जिन, बताई देत ही। जब रोकत है तो काहे मानत ना तू? झुल्ला डालब। तनी धीरे बोला। धीरे ना सुनिए सबे ना। भैया, इनका सनत जयसूर्या के समझाए ले, तनी कम बोले। वो सही बोलता है, झुल्ला उल्ला ना पड़े पर, ठीक है? काहे ना पड़े यार? ना पड़े यार। बतावा तो। इतनी मेहनत से यार रस्सा पटरा ला ही, बताओ तो झुन्ने न पड़े। तो हमसे पूछ के लाया है? अरे लाओ, पोंछ देते ही ना। अरे पोंछे के ना कहते, पूछ के लाया है। सझिया के पेड़ आटे ई। कहो। हाँ। तोहरे दादा कहा तनी महुआ के पेड़ आ। अरे महुआ के पेड़ तो है ये या, मतलब परिवार के पेड़ आई। हम कहे सझिया के पेड़ आटे त के होते तू रोके वाले? अरे तो हमार हिंसा ना आई ना। हमार ना बा। हाँ तो वह तो जौन आटे झुल्ला ना पड़े, झुरवावे के ना है ना पेड़, ठीक है कि ना है? कैसे यार झुराई जे बतावत है? ऐसे सब जौन आटे पेड़ झुराई जाता है, एक ही बचा बाटे, तू चला झुल्ला डाल डाल झुरवाई दे। तू कहाँ डाली झुल्ला जाए के? जहाँ तो अकेले हुआँ लग जाए डाला। ना डालब हुआँ। ए भैया, भांग वांग खाए के आए हैं का, जौन इतना तउआता है? भांग ना खाए यहाँ भैया, इनके ऐसे बोली नहीं है। इनके? हाँ। तने कहता तनी नॉर्मल बोले। नॉर्मल हम ना बोली। का करबे? जुबान तहार ज्यादा चलती है। नहीं करबे का, तू जहाँ तहाँ अकेले हुआँ लग जा डाला ना। हम करब तो बताउब ना, बतावत है। वह निहात यहाँ जैसे आठवाँ महीना चलता है, वैसे मुँह बोलत है, अथी तगड़े तगड़े। पहले आपै देखा। हमार जिन देखा, हमार फिटनेस देखा। हाँ, हम देखत है फिटनेस, निकला चला आवत है फिटनेस। डाला यार, तू डाला। अरे यार, ना पड़े यार, काहे? ऐसे ना पड़े यार। ना पड़े। ऐसे ना पड़े। हो कजरी सब, मतलब कजरी जमाना चला गा है। कजरी सुनै के हो तो झुल्ला डावे द्या। नाहीं तो ना सुनै के है यार, पेड़ ना झुरवावे के है हमका। इनका कजरी खान मुँहने बा। तो हाँ, कैसे है? जैसे भगोला। टेंटे वाला। बोला। टेंटे वाला। आ तू तो ना बोला फालतू बीच में, बता देत ही। काहे का? तू डाला यार झुल्ला, बताई। कैसे डाली है यार? काहे ना डाली है, बता देत ही। हट जा, आज ज्यादा ए, हाँ। ई बता, तोहार पेड़ आई? खड़ा रहा से बस। नहीं, हमार पेड़ तो ना बा। तब का ऐसे ऐसे करत जा हियाँ आइके? हमका झुल्ला झूले का है। हमरे साथे यहाँ ओए। हाँ, तो साथे यहाँ, इनका लिया चुम्मा रे, घरे चला जा बस। ना जाई हैं। अरे, तू ना जाबे? हाँ, जावा ना। ए, हाथ जे लगाया, हम कहा जाए, आज पटावा जाए, ओ पटोला डाला जाए। कैसे डाला जाए यार? ऐसे चढ़ के ऐसे फेंक के डाल ले। जाए के अपने पेड़े में डाल ले। ना जाई हैं। हमारे को डारी ना निकला, ना हम डाल लेते। ए, तोरा ना मानबे तू से, ला लाठी तो। ए, का करबे यार? का करी एकर? पूछ देते हैं कि पकड़। काहे भाग गए? हिम्मत हो जावा। डेराइ गए हमका लागत है। अच्छा, ये बताओ, गोली भरी आ कि ना हमार? अरे पीछे, पीछे। हाँ यार, तू सब यार, एका पकड़ा दे हमका, हम जानी बंदूक पकड़ावत है। छिपकली रही तो का यस ना दिखात है। अरे, तो हमका का पता यार। आओ चला, ए, दूसरा टायर देखा जाएगा तो। चलाओ सी आनी मुँह अब। ये बहुत ज्यादा गरमात रहे। कोई हम, अरे यार, ये सब जनते ना रही, झगड़ा हुई है। अरे यार, हम खुदे ना जानते रहे, रोक दी। बताओ, हर दा झुल्ला वही डाला जात रहा, वही डाला। चला, अपने में डाला जे, हटावा यार। अपने में का यार, बतावा तो है, अधिये रहा है। अभी अपनो हिस्सा रहना ना। रहा हमारा हिस्सा यार, हर साल वही झुल्ला डालत रहे। तब का करे, टेटा लागे ना रो सबे आया है। जब से इनके बाबू ना, हाँ। अब कुछ करते ना, जिम्मेदारी इन्हीं के ऊपर है। अच्छा। तब से रो बात है। जाए दिया। इन मिली हैं का अकेले में तो बताबू, आओ चला। बतावा। हाँ। कहाँ है तू रोसावा के केवड़वा उचार के लेके चला गा रहा? अरे झुल्ला डाला है। बतावा, कुकुर तो गा सारा खाना खाए डाइस। ताला तो मारे रहे हम। ताला मारे रहा बिना केवड़वा का? एक कोई पल्लो मारे रहे ताला, लेकिन हम। अरे तो कुकुरिया घुसुर गया, एक बार जौन उचार ले रहा है का। अच्छा, हाँ, ओकर हम ध्यान ही ना दीन। तू ऐसे ध्यान ना देबे, केहू के मांग सके ना है, पता ना कहाँ से ले जा केवाड़ा वाड़ा उचार ले हा तू। का करी, सामान लागा झूला डाल दी, हम कहे झूला उले खातिर। ले जा का लगाऊ दे अब। डलाऊ ना देना, एक रोबाए लागिन है। का भा, झगड़ा हो गया का केहू से? बताओ, आधी आप हमार आधा है, तबो ना डाले देहन, सूरज नहीं। चला जाए दा, लइ जा धरा। आज के जाए दे, बतावा दिए है। तो का करबे, अब हुआँ चली मारपीट करी? मार होबे करे, न सुधरी है तो। तो हमका सबका लियाए चला होता, नहीं बोलाए होता, हुई लगते न होई गयो होत, जौन होई गयो होता है। झूले को सब पहुँच जइहैं, झूला डाला गया, धुआं अकेला हड़कावत हैं। लइ जा धरा, अब का करबे? मिलिहैं तो बताउब कतो।